ऊंचे कुवनवा के निजी जगतिया निसर गइला हो, हाँ निसर गइला हो, राजा लइके कितबिया निसर गइला हो, राजा लइके कितबिया निसर गइला हो। अम्मा हो, ए अम्मा। अरे का बात बाटा ललका, हइये हई, अउ तू नहीं? अम्मा, उ का है ना, ननद आवत हई। तो का बे ननद आवत है ना? अरे नया साल के दिन हो, नया साल मनावे आवत है अपने घरे, तोहर लोग तो एकदम जर भुनाए जात ही, हैं, एकदम देख के उन्हन का नउआ सुन के, हैं? इनाई ननद रानी आवत है, जाई नीक नीक बनाए ली समोसा, कचौड़ी, पकौड़ी, हाँ, पूरी उरी छान ली, अच्छा सब्जी बनाए ली, पापड़ वापड़ छान ली, एकाध मीठा बनाए ली, ई कुल नाई खा पाइबू तोहर लोग, हाँ? और ननदिया के नाम सुन के एकदम जर भुनाए जाबू तोहर तीनों, तीनों जने, हाँ, एकदम। अरे अम्मा सुना तो। का सुनिया, का सुनी? जा बनाए लो, ठीक बाटे, हाँ, और ना होई राशन पानी ना तो मंगा लिया, हाँ। अरे अम्मा सुनो तो। का, का बोले चाहते, बोला। अरे अम्मा हमार ननद नहीं, तोहार ननद आवत है। का? हाँ? हमार ननद आवत है? हाँ अम्मा, तोहार ननद आवत है, बुआ जी आवत है अम्मा। तो जात है अम्मा, जौन जौन तू कहे हो बनाई लेत है, हाँ। आखिर हमार ननद आवत है तब इतना कुल बनवाते है, तोहार ननद आवत है तो और चीज बनवाइबू ना अम्मा। अरे पहिले नहीं बताए पावत कि हमार बिटिया नहीं तोहार ननद आवत है, हाँ? अरे अम्मा, भला में नहीं का तू बोले टाइम या दी हुआ कबो न, बोले मौकवे नहीं दी हुआ, अपना ही बतिया आगे रखे रहो तो हम कैसे बताई अम्मा अपन बतिया? सुना, कौनो जरूरी नहीं बाटे इतना कुल बनावे का, हाँ? पूरी बनाए लो, सब्जी बनाए लो, ठीक बाटे? कचौड़ी, पकौड़ी, समोसा मोसा नहीं बनाए बाटे, रसगुल्ला, रसगुल्ला, हाँ? अरे ऐसे कैसे अम्मा हो? हम तो बनाई अपने बुआ खाती, मेर मेर के चीज बनाए खियाए, कोने खुशा खुशी विदा करब, हाँ? आखिर नया साल मनाए आए हैं अम्मा हो, तू ही सोचा, नया साल मनाए आए हैं तो नीक नीक तो बनाए खियाए अम्मा कि हमरे लोग के नाम रोशन हुए, है ना अम्मा? हाँ? और तब का हो नाई अम्मा, अगर जे जइहें, सोचा तू ही, अगर जे जइहें अपने घरा बताइहें अपने पतोहा वतोहा के, कहिहें उनके मायके वाले बहुत नीक है अम्मा के, देखो कितना अच्छा अच्छा खाना पीना बनाए के खियाए के अच्छा से भेजिन हमरे सासू अम्मा, कहिहें कि नाई अम्मा, सोचा तू ही। नहीं, कौनो जरूरी नहीं बाटे। एक बार मना कर दें तो मना कर दें, ठीक बाटे? हाँ, अपन वाली ना चलाओ, हम ही बड़ी है घर में, ठीक बाटे? हाँ, जा। भतार काटा बूढ़ा नहीं के, हाँ? आ देखा, भैया बाबू बहिनी लोग, आपे लोग देखो, मने बताओ, हमरे लोग का ननद आवत ही तो कहत ही कि इनका बिटिया आवत ही, कहत ही कि जा बनाए लो समोसा, कचौड़ी, पकौड़ी, कुल बनाए लो, हाँ? देखो, इनका ननद आवत ही तो कुछ नहीं बनवाइहें, हाँ? सिर्फ पूरी और सब्जी बनवाइहें, हाँ? इनका कहा दे दादा, अब चोरी चुपे बनाए के लुकवा दे, फिर अम्मा के चोरी चुपे खियाई बा, हाँ? अइहें बुआ हमरे लोग। बाप रे बाप, एन्हन काहे आइ गइन दादा? खैर चलो, कौनो बात नहीं, जाई स्वागत कई दी, नहीं तो कहिहें के भौजी किहाँ गेलन स्वागतवे नहीं करी, कभो कभार आवत ही ना दादा। नमस्ते बुआ। नमस्ते दुलहिन, हमरे ख्याल से तू मोटका दुलहिन हुआ। अरे हाँ अम्मा, तू कैसे जान गयो? बस दुलहिन तोहरे बारे में सुना ही रही ना, देखा लिहिन कितना संस्कारी हो तू। और दोनों मिली कहाँ है तोहार देवरनिया? अन्ना बहुत अच्छी रहन, उनके बहुत चर्चा सुने रही ना। नमस्ते बुआ। नमस्ते दुलहिन, खुश रहा, सदा सुहागिन रहा, ऐसे हंसत खिदत रहा, तोहर घर में हमेशा तरक्की होए, हाँ। सही में बहुत गुणियानी है हमार दुलहिनिया हुआ। अरे बुआ, आए में कौनो दिक्कत बे है? नहीं, नहीं दुलहिन, दिक्कत तो कौनो नहीं बे है। वैसे दुलहिन तोहार देवरनिया नहीं दिखात है ना, कमी उन्हन के देख ली दादा, कैसा है ना? अरे अम्मा, अब ना आ जाइए, कहूँ होइए। आ गई बुआ, बुआ नमस्ते। खुश रहा दुलहिन, सदा सुहागिन रहा, हाँ, दूध पूत से भरी रहा एकदम, हाँ, हंसी खुशी रहा, तारे घर में तरक्की होए, हाँ, हर नया साल। खूब दुलहिन, खूब खुश रहा, सही में जब सुने रहन तारे लोग के बारे, एकदम वैसे तारे लोग हऊ, हाँ, एकदम दयालु दिल से, एकदम कच्ची, हाँ। अरे बुआ, ई कुल के का जरूरत रही, कुल कौन जरिया लावे का, हाँ? नहीं क्या, तू ही चली हो तो हमारे लिए बहुत काफी रहा। सही में दुलहिन, तार लोग का बतिया बड़ा हंसी लागत है हमारे। ऐसा कैसा कुछ न लेके आई, मने अपने मायके आवत है, कुछ तो कुछ लेके जरूर जाबे। अरे अम्मा, ई कुल कौनो बात नहीं रहा, जानते हो। अच्छा चलो, कौनो बात नहीं, आए हो तो ले आए हो। और चलो लाओ दियो बैग, हम ले ली अम्मा, और लाओ वो ले ली, हाँ, गढ़वा आई हो बुआ, दूर से लेके आवत हो। हाँ अम्मा, ललका का ना दे दे पूरा सामान, चलो आओ, चाय नाश्ता कर लो, बना है तारे खातिर तो मेर मेर के सामान की का बताई अम्मा हुआ। अरे दुलहिन, एकर कौनो जरूरत नहीं रहा बनावे बनावे का, थोड़ा एक दिन के खातिर आए है, एक दिन घूम घाम के नया साल मनाए के चल चलब, हाँ। अरे पतोहिया, हमरी ननदिया खातिरदारी होई गए। भौजी नमस्ते। नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते। खूब खात पियत हऊ, फ्री फंड के मिला बा। भौजी तू बदली नहीं, एकदम वैसे का वैसे हऊ जैसे पहले रहू। वैसे कब जाबू तारे लोग, कि रुके के प्लान बाटे? नहीं भौजी, रुके के प्लान नहीं बाटे। अबे चल जाब सजवाले। सही कहत या दीदी। पहले खाए ला तब बोला, सुनाई नाहीं देत बा ढंग के तोहर अवजिया। जैसा लाए तो कबो खाई ना पाए हैं दलिद्दर, हाँ? एकदम लइके आए चापा चापा मचाए हैं ना। अब मोटकी लाल के देख रही बताई बा, मने इन्हन से कहे रहन कमे चीज बनाए हैं, देखत हई, हलवा बनाए ही, गाजर के पकौड़ी बनाए ही, समोसा बनाए ही, कचौड़ी बनाए ही, और फिर पता नहीं का का बनाए रहे हैं, कितना के वही है के दादा। अरे, हमार बेटा कमात कमात थक गया है ना, लेकिन इन्हें उड़ावत नहीं थकते दादा। का भे अम्मा, का सोचे लागू? तोहरो खाना निकाल दी का? तोहरे दुनो तीनों जने नंद भौजाई मिलजुल के खाए जाओ, हाँ, इकट्ठा। ना मोटकी, इनके लग के खातिरदारी करो, नीक के खिया गए, एकदम ठुसा ठुस कइ दियो, हाँ। बाद में हम खाए लिया बा, हमें ना जल्दी बाटे कोनो चीज के। भौजी ना बदली बा, दीदी लागत है। अब भौजाई महतारी थोड़ी ना बन जाइए, जनबे करत है ते। का भे रहा बुआ, काहे? पहले का भे रहा, अम्मा तारे साथ बहुत बुरा करे रही का? अये बुआ, अब रहे दे हलुआ खाए के। हेलो, पकौड़िया चैया पी लो, ठीक है, गर्मा गर्म। हेलो जीजी, चैया लाई आए ने, बुआ, हेलो, चैया पी लिया। अरे दुल्हन, कुल के का जरूरत रहा, ऐसे हमार हलुआ खाए पेटा भरिया। अरे ऐसा कैसे जरूरत नहीं बाटे बूढ़ा, हेलो खाओ, ठीक है, नहीं चैया ठंड हो जाई, हाँ, नहीं तो तहरे ना बनवारी भैया, हाँ, राम जाने, राम जाने हमें जिए नाहीं दिए हैं बुआ, जनते नाहीं, तहर लेके बहुत मानत हिन वह। हाँ, तहर बहुत बड़ाई करत हिन। अरे बनवारी तो ठावे से हमरे लोग के बहुत सेवा पानी करत रहा, हाँ, हमें लोग के पलको बैठा के रखत रहा, हाँ, और हमरे लोग छोट के रहा, लेकिन बहुत नीक रहा हमार बनवारी बेटवा, हाँ, कुल बेटवा हमार नीक रही ने। बुआ, चाय नाश्ता होई गए? हाँ दुल्हन, होई गए। तो चलो खाना तैयार होई गए, चलो खाना खाई ले, मटर पनीरिया बना दिन पुड़िया। हाँ चलो खाई लेवा जाही लग गए। हाँ हाँ चलो। आओ ललका जीजी, चलो खाना परोसा जाई हमरे लोग। हाँ चलो।